केहू मजबूर होवत है, तभे मजदूर होवत है। छिपा कर आँख मा आँसू, मनै मन मा रोवत है। केहू कमा के हाथों के बनी रोटी नहीं मिलते, केहू के माँ के हाथों की बनी रोटी नहीं मिलते, तो केहू बाप भाई के नजर से दूर होवत है, केहू मजबूर होवत है, तभे मजदूर होवत है। अरे भैया, बहुत अच्छा रहा। अवधी बानी देखे वाले सब भैया बहिनी लोगन का हमार भानु भैया और कोमल बहिनी की तरफ से राम राम। तो कोमल बच्ची, हाँ भैया। जैसा कि सबको जानते हैं कि पूरी दुनिया में 1 मई का अंतर्राष्ट्रीय मजदूर दिवस मनावा जात है। भैया, हाँ। तो अंतर्राष्ट्रीय मजदूर दिवस के अवसर पर देश के जाने माने कवि भैया करमराज शर्मा तुकांत जी हैं, जो कि बहुत बड़े बड़े मंचन पर जाए के अपन कविता सुनावत हैं। वही जौन है हमरे साथे हैं, हमार सबके सौभाग्य है, हमरे चैनल के बड़ा सौभाग्य है, हैं। भैया बड़ी मार्मिक कविता सुनाइन है। और अब आप लोग वही कविता का जरूर सुने कोमल बच्ची। बिल्कुल भैया, हैं? एक तो का मजदूरन के ऊपर बड़ी, मतलब उनके बारे में सोच लेन जात है, जौन जौन मजदूर बाहर फंसे हैं, हैं, बहुत कष्ट हुआ था। तो मजदूरन के ऊपर बड़ी अच्छी कविता लिखिन है। हाँ भैया। तो भैया करमराज शर्मा तुकांत जी, कवि जी, और आवा भैया किंचा सुना जाए। सुना जाए उनका। एक गीत आपके मध्य रखता हूँ, सुनिएगा। डिग्री का बस्ता मा धारो, चला करी मजदूरी। डिग्री का बक्सा मा धारो, चला करी मजदूरी। बन के ना दुखिया निहारो, चला करी मजदूरी। डिग्री का बक्सा मा धारो, चला करी मजदूरी। बन के ना दुखिया निहारो, चला करी मजदूरी। और गीत की पंक्तियां देखिएगा कि कई के पढ़ाई बड़ी डिग्री लीन्हा, कई के पढ़ाई बड़ी डिग्री लीन्हा, नौकरी के कइयो ठे इंटरव्यू दीन्हा, नौकरी के कइयो ठे इंटरव्यू दीन्हा, तो रिश्वत से पैया पखारो, चला करी मजदूरी। रिश्वत से पैया पखारो, चला करी मजदूरी। डिग्री का बक्सा मा धारो, चला करी मजदूरी। बन के ना दुखिया निहारो, चला करी मजदूरी। और आगे लिखती है, कहती है कि हमने सुना है कि आपकी पढ़ाई में क्या क्या तकलीफ हुई है, कितनी तकलीफें माँ बाप ने उठाई हैं। तो अगले पंक्तियों में लिखती है कि फिसिया भरत अम्मा बप्पा बुढ़ाने, फिसिया भरत अम्मा बप्पा बुढ़ाने, सुना है कि बिगहा भय खेतवो बिकाने, सुना है कि बिगहा भय खेतवो बिकाने, एनहू का अब तो सम्हारो, एनहू का आई के सम्हारो, चला करी मजदूरी। बन के ना दुखिया निहारो, चला करी मजदूरी। डिग्री का बक्सा मा धारो, चला करी मजदूरी। और आगे लिखती है, सोचती है कि वो पढ़े लिखे हैं, मजदूरी करने में हो सकता है उन्हें शर्म आए, तो वो लिखती है कि अपने पास खेती किसानी भी है, धरती माई है, आओ इन्हीं में कुछ करते हैं। पंक्तियां आप तक निवेदित करता हूं कि नाहीं तो आवा करी जा किसानी, नाहीं तो आवा करी जा किसानी, फ्री किहे सरकार बिजुरी औ पानी, फ्री किहे सरकार बिजुरी औ पानी, फ्री किहे सरकार बिजुरी औ पानी, नाहीं तो आवा करी जा किसानी, फ्री किहे सरकार बिजुरी औ पानी। तो खेतिया से भगिया संवारा, खेतिया से भगिया संवारो, चला करी मजदूरी, बन के ना दुखिया निहारो, चला करी मजदूरी, डिग्री का बक्सा मा धारो, चला करी मजदूरी। और गीत की आखिरी पंक्तियां आपके मध्य रखता हूं। वो लिखती है कि अन्न धन से भरि जइहैं अपनो बखरिया, अन्न धन से भरि जइहैं अपनो बखरिया, धरती माँ भरि दइहैं हमरो चुनरिया, धरती माँ भरि दइहैं हमरो चुनरिया। तो मटिया के सिरवा पे धारो, मटिया के सिरवा पे धारो, चला करी मजदूरी, बन के ना दुखिया निहारो, चला करी मजदूरी, डिग्री का बक्सा मा धारो, चला करी मजदूरी। बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत। अगर आपको हमारा यह गीत पसंद आए तो आप चैनल को सब्सक्राइब करें और हमें आशीर्वाद दें। बहुत बहुत धन्यवाद। भैया, ई जौन करमराज भैया गीत सुनाइन, कविता सुनाइन है, बड़ा मार्मिक, मतलब सुन के एकदम मन भर गवा। सही कहे बच्ची। मजदूरन के बारे में जो सोच लीन जात है, सुन लीन जात है, तो कष्ट तो हो जाता है। भैया, मजदूर शब्दवे एकदम कष्ट वाला है। मजबूर होत है मनई, तबे मजदूर होत है। और कष्ट वाली बात तो है ही है, सब पूरी दुनिया परेशान है। और यही साइड तो यही साइड बताओ, कोरोनवा के काल मा सबसे ज्यादा अगर कोई परेशान भवा ना, तो मजदूर सबसे ज्यादा समस्या भैया मजदूरन के आई है। पूरे देश भर मा हर जगह पर मजदूर फंसे पड़े हैं। बेचारे घर द्वार परिवार छोड़ छोड़ शहर कमाए गए। शहर कमाए गए। और ई इनके महामारी। सोचिन कि चली जाई, कमाई जाए, चार पैसा कमा लेबे, लड़कन बच्चन का खवावे के होइ जाए, हैं, बूढ़ा महतारी बाप का पाले के होइ जाए, बिल्कुल। हैं, मेहरवन का जौन है सब व्यवस्था होइ जाए। लेकिन दैव नहीं। का भी जानत रहे कि जाबे तो हुआँ जौन है ई दिन के होइ जाए। और दैव के प्रकोप देखो कि महामारी फैला दी। महामारी फैला दी। अच्छा खासा मनई कमात रहा, कम से कम। देखो भैया, मजदूर जौन हो ना, सब ही है आज के जमाने में। हाँ, हाँ, सही। चाहे बड़ी लेवल के, बड़े पद के मनई नौकरी करे वाला हुए, और चाहे दिहाड़ी करे वाला मनई नहीं, नहीं, वो तो सही है। लेकिन यहू अंतर है, दिहाड़ी वाले मनई के थोड़ा सा कष्ट ज्यादा है। थोड़ा का, बहुत ज्यादा कष्ट है। दिन मा ना कमइहैं ना, तो रात का पेटे का अन्न ना जाए। पेटे का अन्न ना जाए। हाँ, दिन भर बेचारे रिक्शा चलावत है, ठेलिया चलावत है, दिहाड़ी करत है, ईंटा ढोवत है, तब जाए के संझा का जौन उनका 100, 200, 400 रुपया कमात है। और वही के बाद में वह पैसा से अपन जौन है बेचारे घर परिवार पेट का का कर लिए, वही का का कर लिए। तो मजदूर तो सब है भैया। तो किंचा हम सबसे यही विनती करी थे, सब पूरी दुनिया वालन से और सरकार से और सभे से यही विनती करी थे, भैया सबका सतायो, मुला मजदूर का कबो न सतायो। ना। है, कबो रिक्शा वाले कबो न सतायो, ठेलिया वाले कबो न सतायो। जितना हो सके मददे कर दियो। मदद कर दीन जाए, ज्यादा बढ़िया है। कर दियो। और कोमल बच्ची, यही शायद कोरोना के वजह से पूरे जो मजदूर बाहर हैं, अरे, तो हर प्रदेश के बहुत मनई, हाँ। भैया पैदल पैदल निकले लगे रहे। पैदल चल देने, हालांकि दूर दूर के। हालांकि हर प्रदेश के जो मुख्यमंत्री हैं, हाँ। वो अपने अपने मजदूरन के बुलावे खातिर बस वस आपन व्यवस्था करत हैं। बस वस शुरू के देने, व्यवस्था शुरू के देने, और भगवान करे नीके सुखे में घरे द्वारे घरे द्वारे आ जाए भैया, सबके परिवार है। सबके परिवार। मनई कहत है ना कि भैया घरेन रह के कमा लो चार पैसा, बाहर ना जाओ। बाहर ना जाओ। कम से कम परिवार के लगे रहियो, लड़का बच्चा लगे रहियो, लेकिन मनई का वहू मजबूर है। तो कोमल बच्ची, एक बार अब जो है, इनका, भैया, कवि भैया करमराज शर्मा तुकांत भैया का बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार व्यक्त करित है कि आपन बड़ी अच्छी कविता, बड़ी मार्मिक कविता हमरे चैनल के साथे साझा किहिन, शेयर किहिन, यही के लिए बहुत बहुत धन्यवाद। और सबका अच्छा लागे, हमका अच्छा लगा है, सब अच्छी कविता है, अच्छी कविता भाई। और आप सब लोगन से भैया एक बार विनती करित है, बड़ी गुजारिश करित है कि अवधी बानी चैनल का भैया आप लोग जो बड़ा प्यार दे रहे हैं, बड़ी मोहब्बत दे रहे हैं, यही के लिए बहुत बहुत धन्यवाद। और यही का सब लोग भैया सब्सक्राइब कर लीन जाए यूट्यूब पर, फेसबुक पेज का, फेसबुक पेज का भैया लाइक कर लीन जाए और नोटिफिकेशन वाला घंटी बटन दबा दीन जाए। बहुत बहुत धन्यवाद। यही के साथे इजाजत दिए अवधी बतकही मा आज के एपिसोड का। जय राम जी की।